कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए, कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। अरे गंगा नहानी, यमुना नहानी, हाँ गंगा नहानी, यमुना नहानी। अरे मना भई मैला तन मा लगाए, कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। हो कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। हो मना भई मैला तन मा लगाए, कुला गोड़ा ना हो चली गंगा नहाए। अरे हाँ बहिनी, जब मनमा छल कपट भरा रहे, त गंगा जमुना नहाए कवन फायदा बाय? अरे कुछ नाय फायदा बाय हो बहिनी, कुछ नाय। अरे कहाँ नाय बाय हो बहिनी, जब मन चंगा त कठौती में गंगा। ए बहिनी, मन शुद्ध है न रहे, चले गंगा नहाए आवे, जमुना नहाए आवे, इलाहाबाद नहाए आवे, त का बहिनी नहाए से पाप धुली जाए सगर? हाँ, नाहीं त बहिनी, देखी त कै कंडा झुरान बाई, लावा गिनी ली। नाहीं त चट्टिनिये चराइन लई जात ही। अरे और केहू हमार कंडवा थोड़ा चराए के लइके जात है। ये नहीं हमार पड़ोसिन जानी है, वो नहीं सब चराए चराए लइ लइ जात ही। और का हुआ, कौनो बाहरी चोर थोड़ा आवत है हमार कंडवा चरावे। माहई चट्टिन मेहरारू हईन मुला, बतावा बहिनी, कंडी तकले चराए चराए लेके चली जाती हैं। आज बहिनी हम आपन कुल कंडा गिन लिए बाई। एक, दुई, तीन, चार, पाँच, 5 10, 5 15, 5 20, 10 30, 40, 50, 60। 60 कंडा झुरान बाय हमार। और जब हमन से आधो कंडा गायब रहे, त 50-50 गारी दिए बकिया का जानी का, हाँ। सुन लिया जा चट्टिनिया, जब 60 कंडी मा से आधी कंडी हमार गायब भय, त इहे जान लिया जाओ, यकिया का जानी का हम एक्को हुज्जत ही ना छोड़बे का, जान लिया जाओ। बतावा ले बहिनी, केतना मेहनत से हम यहर वहर से गोबर बीनी बानी के लइके आई थी हियरी हारी के। अब तब के ओकरे बाद इतना मेहनत से ओका पाथी थी, झुरवाई थी। अब बतावा ले बहिनी, पड़ोसिन होई के हमारा कंडी न चोराई लेती हैं ये सब जानी। अब बतावा ले बहिनी, कुछो नाहीं मिलत बा चरावे का, त हमार कंडिये चराए लइ जाती हैं। राम रे राम, बतावा हो बहिनी, दिन दहाड़े कंडी का चोरी होइ जात बा। अरे बहिनी, ये सब ऐसा लूट मचाए हैं कि कुछ कहे लायक नाहीं। अरे राम हो राम, का रे दखिनाही, तोहरे के कंडा चोराए लइ जात बा, केका तै सुनावती है? कहती है सबेरे सबेरे हमसे लड़ाई ना करे का, हम बताइ देती है। पड़ोसिन पड़ोसिन होई त एकर मतलब ही नाहीं ना कि तू सबेरे सबेरे आइ के हमका सुनाऊ उल्टा पुल्टा। कब्बे से तोहार सुनत है, जौने नाहीं तौने कहत यहाँ तू। कब्बे से तोहार सुनत सुनत हमारे बर्दाश्त से बाहर होइगा, तब हम उठ के आवत है। अरे तो का हम केहू के नाव लइके नाहीं कहती है कि चोराए बा के नाहीं चोराए बा? खाली हम कहती है, अब आज हम आपन कंडा कुल गिन लेहे है, जय कंडी बा तय गिन लेहे है। और जो हमारे आधी कंडी गायब भवा, त वही लागे बताउब हम के जानी का। अरे तै चाहे आपन कंडी गिन ले, और चाहे अपने पेटी में लुकवा के धई ले, हमसे मतलब नाई ना, जानियो। मुला हम इतनी चट्टीनी नाई है कि चली हम केहू कंडी लकड़ी चोराई। हमारे खुदे दू दू ठी गैस बा, हमारे गैस पे खाना बनत है, हमारे चूल्हा पर नाई बनत है कहियो कि हमें कंडी लकड़ी के जरूरत ही पड़े, चूल्हा फूंके के पड़े हमें। हाँ, हमारे चूल्हा फूंक के नाई खाना बनत है, चल अब तोहार कंडी लकड़ी चोराउब। कंडा चोराए है। हे जीजी, कहत है तिनची ढंग से बोलियो, हाँ। पेटी में चोराए के धइली कंडी। आ जहाँ कंडी लकड़ी धरे लायक बा, हुआँ धरबे कि पेटी में लुकवाए के धरबे कंडी? केहू पेटी में कंडी लकड़ी चोराए के धरत है कि जहाँ धरे वाली जगह ही बा, हुआँ धरत है कंडी लकड़ी? आ जब चट्टिनिये हमारे कुल कंडिया चोराए लइ जाती हैं, त हम कहब ना जीजी? अच्छा, पहिले तू हमें ई बतावा, तोहरे काहे चुन्ना काटत बा हो जीजी? आई हमारे काहे चुन्ना काटे? तोरे चुन्ना काटे, तोरे कीड़ा काटे। हे लखा जीजी, ज्यादा उल्टा पुल्टा ना बोलिए का, हम बताइ देती है। आई हम कब तुहका कहन तोहरे सांप काट लिए? ज्यादा उल्टा पुल्टा ना बोलिए का, बताइ देत है जीजी। तोहरे अजगर काट लिए? का कहियो? हमका अजगर काट लिए? अरे तोका बड़ाइन काट लिए, जंगली बड़ाइन तोका काट लिए। दखिना हो रही के, कब से इनकै सुनती है। जौने नाई तौने कहे जाती है ये दखिना। हाँ, तोरे कंडा मा आगी लागे, तोरे कंडा हम का करे चोराई? हमारे गैस पर वैसे खाना बनत है, हमें कंडा फंडा की जरूरत ही नाई पड़त है। जब हमारे खुदे साधन बा, त हम का करबे दूसरे कंडा लकड़ी चोराई के? तोरे कंडा लकड़ी मा आगी लागे, तोर कंडा त हम निहारे नाई आई थी, चोरावे के त बतिये अलग बा। हम त एक कदम झूठई नाई ताकित कि केकै कंडा हुए, केकै लकड़ी हुए। चली यहाँ कंडी का चोरी लगावे हमका। हाँ, तो तोहरे गैस बा त बाय, हमरे नाय ना गैस। हमरे जवन बा उहे त कहब हम। जब हमार कंडी चोरी होत बा त हम कहत हई, और जे हमार कंडा चोरावत होए त सीधे। हमहू केहू कुछ कहि दे कहिया, हम तो केहू के सुई तक नाहीं चोराए है एक ठू। ये लखटी रहा घुघुटा, हमका कुछ कहिउ ना, एका हम बताई देत ही। नाहीं तो अब यही झटवा पकड़ के उखाड़ लेब तोहार, यही देब तुहका पटक। काहे का हम चिढ़ी, हम काहे का चिढ़ी? पड़ुआ से मरही थी तो एका मतलब नाहीं कि तोहार कंडिया चोराई लेबै। आ जवन मन कहे तू हमका सुनउबू। चट्टिनियो नहीं के। तई चोर हो तई, हमें ना कहे, एका जान ली है। अरे तई चट्टिन मटकी, तई चट्टिन। हमका चट्टिन बनावे चली है मटकनो नहीं के। तई चट्टिन टिर्राही, घुघुटाही। हे लखा जीजी गारी ना दिवे का हम बताई देती है। करे रखी नहीं तो हमका झूठे झूठे चोरी लगाउबी, हाँ? चोरी लगाउबी तो हमका। हे लखा जीजी, हम तुमका नाहीं गरियावती है, जानी ना तुमका चोरी लगावती है। हम तोहार नाव तो नाहीं लेती है, और जो तू चोराए हुआबू तो चिढ़ती हुआबू, हाँ नहीं तो। हाँ, चोराए हुआबू तो चिढ़ती हुआबू। जो ज्यादा नौटंकी करबू तो अब तू कहीं हूँ के दिया, तो हो जाबू सही। आई आगी लागे फूंका परे जाए बहिनी, ऐसा से मनई के मुँहे लागे कौनो फायदा नाहीं ना। बहिनी, ऐसा से मेहरारू के मुँहे लागे जान लिया, अपने नुकसान करावत है, अपने मुँह पिरवावती है। कहती है आज के बाद हमरे घरे देखाए ना पड़े का हम बताई देती है। हाँ, काहे से तोर घर काशी के केदारनाथ होई गवा बाई ना, तोर दुआरी छिया के आउब। तोर दुआरी तो कहिया हम झाँके नहीं आई, गोड़ न धरी तोरे घरे में। हाँ, हाँ, जा मटकाओ, तोहका हम बलवही नहीं आई कहियो। ना तो हम तोहका नेवता दिए आई कि चला हमरे दुआरी। अइलू आठे पे गए, कवन कही हम तोरे दुआरी अउती नहीं है। अब हई गा हमार तहार, कुछ नहीं हुए वाला बाय अब। तोरे घरे हम झाँके नहीं आई कहियो। तोहका हम कहाँ बलवही ना आवती है। दूसरे पड़ोसी के बलाए लिए वो भल बाय। मुला राम करे तोहका हम कहियो बलावे नहीं आई। देखत यहाँ बहिनी, देख देख जरत यहाँ कुल पड़ोसिनिये। आई हम काव करे जरी तहिका देखी के। आई आगी लागे जाए करे कंडा मा। भिनौखा से गरियावत भी यहीं आई के। मारी से मूड खराब कर दी सुबेरे सुबेरे। पड़ुआसिन चट्टिन, पड़ुआसिन चट्टिन। ये मारा बड़ी साहूकार बनी आए हैं। चली आए हैं हमका बतावे। हमहू जानी थी कितनी बड़ी साहूकारी हैं। बतावा बहिनी, कंडी का चोरी लगावे आए हैं। कंडी चोराए लइका का जानी के। राम धे बहिनी कहती है, इतनी नीच मेहरारू हम कहूँ देखे नाई रहे। बतावा, मारा ले बहिनी, ये कौनो मेहरारू हुई? कंडा कई चोरी, हाय रे दादा, हाय रे मैया। अरे देखियो, कहूँ मुँह माछी ना घुसरी जाए। दादा, मैया। अरे ये देखी नाही टिर्राही, हमका भी राय ना, एका हम बताए देती है। हाँ, ना तो अब घूमा पछावा ना तो मुँह हुआ तहार देव तूरी। बहुत जवन सुनर की भई है हमारी। आई और का सुंदर तो है ये है, तुमसे लाख गुना सुंदर है। हाँ, जवन मटकी भैंसी ऐसे छुअते ऐसे एक जगह खड़ी रहा थी। तुमसे तो नीके है, लाख गुना नीकी है। अरे तोरे बाप का कमाई खाती है, जवन मोटाई जाती है। अरे हमान न खाती है या न, तई तो गोबर खाती होबी, जवन टिर्राती चली जाती है, पथरात चली जाती है। का कहू मटका, का कहू? एक दाई और कहा था, का खाई थी, का खाई थी? एक दाई फिर से बतावा था, का कहू, का खाई थी? या लखा मटका, ज्यादा उल्टा पुल्टा ना बोलिएगा, हम बताई देती है। नहीं तो अब एक ईंटा उठा के मारबा, तार मुँहवा पचनी होई जाए वहीं। हाँ, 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 आओ, आओ। हम तो चाहती नहीं तो एक दाई आई जा हमारे लागा, तो वही लागे अब्बा बताई तोरी। सगरा मगर मस्ती अब्बा तोर झारी ली हम। ए मारा बहिनी, ऐसे से मेहरारू को मुँहे लागे कौनो फायदा वायदा बाई ना है। ना राम करे ऐसे ऐसे मेहरारू मिली जाए हमारे पड़ुआ समा। का करी बहिनी, वैसे हमार मन से धुआ तब आए, हमार कहा सुना मनबई नाय करत है। कम से कम कौनो बढ़िया जगह ही घर बनवाए होतिन, जौने पड़ोस के मेहरारू ठीक रहतिन वही घर बनवावे के रहा। मुला त का करी बहिनी, हमार मन से धुआ तो वैसे मिली गवा बाय। ना राम करे बहिनी, तोहरे सब कैसे पड़ोसी मिली जाए, कंडी लकड़ी चोराए लई जाए। बतावा बहिनी, ये सब जगह ही घर बनवाए ले हैं कि सब अड़ोसिन पड़ोसिन चट्टिनी। अरे बहिनी, वहरिया घर बनवाए होतिन त कम से कम लड़ाई त न हुआ त कहियो। अरे टिर्राहो, कह दिया हम इन देशवा दुनिया में छोड़ के चली जाई कहूँ। हाँ, हाँ, चली काहे ना जाती हो? चली जाती हो दुनिया में छोड़ के तब नीक रहा। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना? तै तो यही चाहती है कि हम दुनिया में छोड़ के चली दी। तू का दिया कि नहीं जात है हमरे सबका रहन सहन खान पियन। छोड़ा हटावा बहिनी, आज के बाद देखाए पड़ी है हमरे घरे त बताओ वही लागे। रोज सुबेरे संझा हमरे घरे पहुँची रहथिन कटुआरा लइके। कहूँ कहिए शक्कर नाय ना, कहूँ कहिए हरदी नाय ना, कहीं कहिए नून नाय ना, कहूँ कहिए तेल नाय ना, कहूँ कहिए दाली नाय ना, कहूँ कहिए चाउर नाय ना। रोज कुछ ना कुछ घटाई रहत है। कटुआरा लइके दतियन बैठी रहती रहिनी, जबले पाई ना जाए तबले जाई ना घरे से। अरे हाँ, हाँ, हमहीं तब आवत रहन तोहरे खिया मांगे, तू नाय आवत रही हमरे खिया कहियो मांगे। एक गिलास तेल, एक कटोरी दाल, आ एक कटोरी चीनी हमरे घरे से लइके गए यहाँ, वहीं देहे ना यहाँ। भुलाए गए हो का मटका? कल्ले में यही लागे अब्बा हमार कुल सामान लाइके पहुँचाए दो, या का हम बताए देती है। हुआँ तो संझा पहुँच जाती रहिन गिलास लइके, दखिनाही तेल दइ दे, दखिनाही नून दइ दे, दखिनाही दूध दइ दे, हे दखिनाही यका दइ दे, हे दखिनाही वका दइ दे। अब आयो, अब आयो हमरे दुआरी, तब वही लागे बताउब तोहार। हे दखिनहा, हम मांगत रहेन तुहसे तो सेतिन मा नाई मांगत रहेन तुहसे, जानिउ कि नाई? जब तुहसे लियती रहेन है तो उहे दियती रहेन तुहका, जानिउ? अरे तो मटका हमहू तुहसे जवन लियत रहेन तो सेतिन मा नाई लियती रहेन, जवन लियत रहेन वही के बराबर तुहका दइउ दियती रहेन। बस जीजी, कहत ही बहुत होइगा, अब जतना भी हमार सामान लइ गया कुली लाइ के आज हमरे घरे पहुँचाइ दियो। आ तुहू हमरो लाइ के पहुँचाइ दियो। हाँ, करवा चौथिया के दिना जवन हमार ललकी सड़िया लइ गए रहू सितारा वाली, बढ़िया पहिर के चमचमात रहू, फोटो फाटा खिंचावत रहू। सड़िया मांगे की ताई तो हम नीक रहन, अब हमें चली यहाँ चोरी लगावे, मने अब हम चट्टिन बन गए हैं। वाह रे वाह जमाना। अरे जीजी, तुहू तो अपने भावा के बियाह में गई रहू, तो हमार करियई वाली सड़िया लइके गई रहू, झुमकावा लइ गई रहू, और हील वाली संडिलिया लइके गई रहू। बढ़िया हमार झुमका उमका लटकाई के गई रहू, वका नाई ध्यान बा हो जीजी, वका भुलाए गयो का कुली? अपने का नाई ध्यान रहा, दूसरे का बहुत बतावे चली हैं। अरे अब रहइ दिया महारानी, ए दलवा रानी, आ तुहसे तो बरहम्हो न जीती पइहैं, हम कौने खेते के मुरई हुई। ते ताला लगाए अपने कंडा में, धरे रहू अपन कंडा लुकवाई के ताए। कहती है हम तुअर कंडी कहियो झाँके न आई, जाने कि नाई दखिनाही, और झूठे तो हमका चोरी न लगावे, का हम बताई देती है। और नाई तो तुहका ज्यादा शंका हुआ तो जाते पुछाए ले कहूँ लाल वाला बाबा से। जा दखिनाही जा, पुछाए ले कहूँ, पुछाए ले। अब्बे दूध के दूध और पानी के पानी होई जाए यही लागे। और झूठे मूठे चोरी न लगाए हमका, जाने कि नाई दखिनाही। एकरे माने हम ही लड़ाकी है? हम तोका लड़ाकू फड़ाकू नाई कहत है, जाने कि नाई? हम तो कहत है तोका ज्यादा शंका हुआ तो जाके कहूँ पुछाए लेता है। अब्बे दूध के दूध और पानी के पानी होई जाए तो पता चली जाए कुली। तुअर कंडा के चोराए बाय और के नाई चोराए बाय। अरे और का हो जीजी, पुछाओ तो है ये। हम मानब थोड़ा ऐसे। अब्बे चलत है एक नरियर धरब तो वही लागे पता ही चली जाए। जब धरब नरियर ना तो जौने ना तौने होई जाए, तब पता चली जाए कुली। उ तो सोझे सोझे पता चली जाए के चोराए बा के नाई। हाँ, हाँ, जवन तहिका करावे खोजा कराई ले। जब हम तुअर कंडा चोराए नहीं तो हम डेराब ना। ना तो हम तुअर कंडी चोराए ही, ना तो हम जानी। हाँ। अरे हाँ, हाँ, उ तो हम जानबे करी थी केतना सोझिया है तू, केतनी साहूकारी है। अरे हाँ, हाँ, हमहू जानी थे तई केतनी साहूकारी है। हाँ, जा रे जाए बहिनी, यस मेहरारू से हम कबो जीती ना पाउब। यस लड़ाकू मेहरारू हम कबो देखे ना रहन अपने जिंदगी में। यकरे कंडी में आगी लागी जाए। कहती है बहिनी, निज चट्टिन बसी है हमरी अगल बगल।